तोका पानी से नहाए के नाहीं है बिल्कुल। तोका जानता हूँ, डीजल और पेट्रोल से नहाए के है। डीजल पेट्रोल से? हाँ, और सीएनजी गैस से। ई गैस से हम तो उड़ जाब, गैस से नहवाई देबा। आवा, आवा रानी, आवा, बढ़िया आवा, जल्दी जल्दी आवा। आवत ही। आवा, आवा, अब सुना। हाँ, बोला। जानता हूँ, बिना हमरे आदेश के तोहका घरे से बहरे ना निकले के बाटे है। चला, ठीक बा, ना। हाँ, इहो जान ला, हमरे गाँव जौन लौंडा सारे हैं ना, एक नंबर छिनरा, एक नंबर बहेतू हैं। चला, ठीक बा, ना। हाँ, उन्हन अगर अइहैं तो तोहे पटाए लेइहैं निक देख के। अरे, तो पानी वानी कैसे लेब हम? पानी वानी तोहका हम अंदर व्यवस्था टाइट कर देबे, खाना पानी कुल चीज तोहका अंदर है। हाँ, बाहरे भीतर कैसे जा? अरे, हम बाटी ना, हम तोहका लिए चलब जहाँ जाए के रहे। जवन काम पड़े हमसे बताऊ, केहू से तोहका कहे जरूरत नाहीं बाटे है। खास करके मेहरारू, लड़किया, बुढ़ापा, मनई केहू से नाहीं बोले के बाटे है। अरे, जब मुँह देखा यहीं कहीं दुल्हनिया आई बरच मुँह ना देख ले, तो कैसे करब हम, बतावा? अरे, बिना हमरा आदेश केहू के जिन देखाओ मुँह, उहे में लवंडा सारे आ जइहें, लुगा सुगा पहन के देख लेही तोहई। चलो, ठीक। और पटाए लेही, बड़ा गड़बड़ी होइ जाए। अच्छा, ठीक बा, ना निकलब। हाँ, ठीक, तू अंदर जा, जा। ठीक। जब तक हम ना कहे, तब तक तोहका बहरे ना आवे के बाटे है। ना आवे। हाँ, जा रानी, जा। जय राम, राम अवतार भैया। जय राम भैया, जय राम। का हो? ए भैया, ए, कहाँ, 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 कहाँ घर में भैया? अरे, ऐसे थोड़ा हम कहे चली घूम टहल ले, देख ले, हाल चाल ले ले। हाँ, ठीक, हाल चाल ठीक बा, जा घरे जा। तो यार, ऐस कैसे बोलता है तू? कैस भाई, ऐस कैसे? इतना दिन देखाना नहीं, कैसे आज एकाएक हमरे यहाँ प्रकट होइ गया? हम कहते यार, पड़ोसी हम तोहार है, अब हम कहते हारे गाड़े कुछ दुख मुसीबत पड़े, तो पड़ोसिन कामे अइहैं ना। अरे भाई, इतना दिन नाई कामे आया है, कैसे आज एकाएक मोहाई गए हमरे ऊपर? अरे भाई, पड़ोसी हम गए भाई, कबहू ना आवत रहे, लेकिन आज चली, इनसे अपन अगर दोस्तानी बनाए रहा, तो फिर कबहू कामे नहीं है। भाई देखा, हमें दोस्त की जरूरत ना बाटे, मेरे 52 दोस्त वैसे बाटे, जाना। यार, तू यस कैसे उल्टा बोलता है यार? उल्टा ना भाई, तू जा घरे भाई। अच्छा चला ठीक, कुल छोड़ा जाए, तेरा सुरती खियाओ तो। सुरती ना भैया, खत्म बाटे, जाना। सुरती दुई बीरे खियाओ, खाई चला जाब। ना भाई, कैस का बोधन के है यार? अच्छा बीड़ी पिया, बीड़ी। बीड़ी ना भाई, कैस उल्टा सीधा बोलता है तू भाई, तू जा घरे भाई। सिगरेट? ना भैया, ना, कुछ ना बाटे। तमाकू? कुछ ना, कैसे यार संपाता है तू एकदम? हुक्का? कुछ ना भैया, कैसे यार पगलाई के है हा तू यार? हुक्का तोरे मारे रखे रहे न। भैया तू चला जाता, तोहरे गोड़े गिरत है, जा घर जा। दारू? कैसे यार तू संपाता भाई, देखा। यार तू जानते है झूठ बोलता, तोरे ऊपर हमको विश्वास ना है, ठीक है? तू अगर तू झूठ ना बोलता तो अपने सर पर हाथ कसम खा, खा धई के। हम ना कसम हम ना खाबे। तू अपन कसम खा के ये कुछ ना बे। हमरे ये कुछ ना है, हम कसम ना खाब लेकिन। तू झूठ बोलता है ना? झूठ ना बोलते। रुका, हम घर में हल के देखब। भैया, ए भैया, ए, घर में कहाँ? हम घर में हल देखब, हम हेरब सुरती। नहीं, घर में ना जा भैया, हे। हम सुरती हेरब। नहीं यार, भाई, हे, हेरब, हे भैया, हे यार। हम हेर के, जय बजरंग बली। ये बजरंग बली तोड़ दे दुश्मन की नली। ए भैया, हे, अरे घर में जिन जा भाई, घर में जिन जा, यहाँ आवा, यहाँ आवा, बैठे, बैठे, तो एक बात बतावत है, जाना? हाँ। देखा, हमार आज आइक गवन, और हमार मेहरारू आइक बाटे है भाई, आज के बाद ना हमरे घरे आया जिन तू बस। तोहार मेहरारू आइक बा? हाँ भैया। ये तो बड़ी खुशी की बात है। खुशी की बात है भैया, लेकिन तू चला जा, जाना। तो जानता है, अब तोहार मेहरारू आइक ना, हाँ। हमको खियाओ मिठाई तो हम चला जाब। भैया, मिठाई तो हम भैया खिया दे बाजार में, जाना। तू चला जा, जा, जाना भाई, जा। चला ठीक, जा, लेकिन हम मिठाई भी ना खाए मानब ना। हाँ, जा भैया, जा। हाँ। जा। साला को बताई थे ना काम। जा, ससुर पता ना पाए, सूंघत रहन कुकुर, नहीं पहुँच गए, मेहरारू वहाँ देख रहे हैं। सुनता हूँ, तू बाहरे निकलो जिन घरे से, हम जाते कामे, अब वहीं आओ शाम के। ठीक? ठीक बा। हाँ, हाँ। चाहे जवन हो जाए, कुछ भी होए, इनका मेहरारू हम बिना पटाए ले मानब ना, चाहे जैसे। का हो भौजी, ए? ए, बोलबू? का बा, तोका के झांकई थी? लखात हऊ, लेकिन बोल नाहीं पावत हऊ। और ठीक बा? हाँ, ठीक बा। कौनो दिक्कत समस्या होए, बताऊ, हाँ? तोसे का करे बताई? हम कहा थे जौन समस्या ए, हे, का ही खिड़की लगा होता है यहाँ? भैया, कुछ तो ना है। ए, हे, तू यहाँ आवा ससुर, यहाँ आवा। आवा, आवा ससुर। काऊ कहता खिड़की लगता है यहाँ? भैया, कुछ तो ना, ऐसे आ रहता हूँ। तोका हम मना के भैया, हमरे घरे जिन आओ तो खिड़की झांकत हा मेहरारू हमार। तो यार, हम देख लेता, मेरे को कट गई का? कटी ना के ससुर, तहार सही ना नीयत जवन है, आई है। तो यार, हमार नीयत में कुछ होई बा का? नहीं, तू का करे आए का बताओ हमें? तो यार, हम तोहार पड़ोसी है, गांव देश के यार, कौनो समस्या दिक्कत होए, वही खातिर भौजी से हम पूछत रहे, हमके अगर कौनो दिक्कत होए बताऊ। अरे, हम के थाम इतनी बाटी भाई, जवन दिक्कत होए हमार मेहरारू हमसे बताए भाई। हाँ, तो जब तू इहाँ घरे रहबा तब दिक्कत बताए, तोसे बताइए ना, लेकिन जब कतौ तू बाहरे चला जाबा तब हम रहब। अरे, फोन तार बा, हमें फोन करही भाई। अरे, तो हम कहते कौनो दिक्कत होए, उनका कुछ चाही, तो का तू फोन से लाइक ठेल देबा? तोका हम लाइके देब ना। देखा, हमसे कबौधन जिन करे, तू अपने घर के समस्या देखा जाना। भाई, जानता हम का करे आए रहे? हाँ। हम जानता तोरे मेहरारू के सैंडल दे आए रहे। तो ससुर, हम मर गए बाटे, हम सैंडल न दे पाबो का? हाँ, तो तू देबा ठीक है, लेकिन अब जैसे आवत है नया नया मेहरारू गाँव कुछ ना, तो पूरा गाँव वाले सब उनका गिफ्ट देते हैं कौनो। तो वही हमरे दिल में आए, जानते हैं, सैंडल हमका दे दे, रुको, दे दे, क्या होता है यहाँ? नहीं, हे, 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 तू यार का संपाता है भाई? देखा, जा तू अपने मेहरी के दिहे, जहाँ जब शादी होता है ना, ओका सैंडल दिहे का धइ ले, हमरे मेहरारू को हम बाटी दे खातिर। सारा सामान हम गांजे बाटी। अच्छा, तो अपने हाथ से दे दिहे। नहीं, हम तोहार न लेब भाई। तो अच्छा, हम दे देते मैं। तू यार के मानत नहीं, तू भागा यहाँ साड़ी के कहते हम लाठी उठा लेब। यार भैया, हम बस सैंडल दे तुरंत चला जाब। तू भाई कैसे विवाह अगर देखा, यार, अपने हाथ से अगर उनको हम सैंडल दे देब ना, तो जान ला हमारो का होत है, जिंदगी जान ला सफल होई। भाई, तू अपने मेहरी के दिहे जाना, जब बियाह हुआ पर है, हमारे मेहरारू जिंदा, जा बाहर कहीं सटा। हट गया यार, कहाँ से कबोधा जी का भाई भागा यहाँ से? यार, तुम्हार मारा 500 रुपये की सैंडल बोर दिया, अब का करबे का? फेर ही दे। ते का हम का करब? पहन ले, तो ही पहन ले। तो यार, लेडीज सैंडल हम पहने अब? तो का करे लिया? तोरे मथवा में यार गोबर भरब का एकदम यार, सुगर के नाम बोले है। हट गया, मलच खत्म, भाग यहाँ से। जा तो, लेकिन हम देख लेब। भाग गया। रानी, हियाँ आवा, तू पहले हियाँ आवा तो। हे रानी। का हुआ? अच्छा, तू खिड़की का खोले हुआ झाँके खातिर, झकनी लगाया हुआ? हमें का पता, तोहार खिड़की खोलला बाटे, ओका नाई बंद कई पावत हा। का बोलत रहा तोहाई? हमका रानी, रानी तक से बोलावत रहे। बोलावत रहा तोहका, माने के ओका ना कायदे से एकदम घेर दे, जो झाँक ओक नहीं पावे। अब बोला जिन कर कौनो लवंडा से। अरे तू है तो बोला ऐसा। ठीक बा, जा अंदर जा। चला ठीक बा। हे, का बजे तो हम लुगा लियो तो पछाड़ देता। हाँ, लाओ, हम तहार लुगा पछाड़ देबे, लावा। हाँ। लावा, इनका ससुर आए हैं, झाँका मेहरारू ससुर हमार देखे हैं, झाँका तहन लावा रानी, लावा। जितना काम रहे, सारा काम तहार हम कइ देबे, तू अंदर रहा, केवाड़ी बंद कइके रहा, खिड़की बंद कइ ले। चला ठीक बा, हम बंद कइ ले। हम धोई के आवत ही है। कलुआ सार देखात नहीं लागत ही राम अवतारवा, आज काम हो जाए। भौजी हो, ए भौजी, बाटू, आओ तो। ए भैया, तू के यहाँ किस हमारे घर बार बार चक्कर लगावत है? आवा, आवा, बैठे, बैठे। का हुआ, दूरी से बतावा। जानत नहीं हमके ही? हम नहीं जानत अरे, जब जान पहचान बनाबू तब जानबू हमके ही। अरे, तो ऐसे हमारे सोझे घर में घुसी आवत है, अब हमारे पति देखी तो ना कुछ बहु करी ही। हाँ, तोर पति जब देखिए तब ना, कहाँ बाटे नो? ओ गहन कपड़ा धोवे लुगा मशीनी पे। हाँ, तो जब आई ही तब आई ही, अब चला जल्दी से बैठे, बातचीत कर ली, फिर जा तू बैठे। अरे, तो ऐसे कैसे सबके सामने हम बैठ जाए? अरे, बैठ तू। कहीं ही? पहले बैठे, बताओ दे, हम बैठे। आई देख ले। बैठे, हम तोहार देवर है, हम छोटवा रही, हमसे ना लजा कर है। अरे देवर है, बैठे। हम चिन्हत ना है तो कैसे बैठी? अरे बैठबू, चिन्हत ना हो, तोका जना लागे जेसीबी बैठावे खातिर, 3 घंटा में बैठबू। अच्छा, दूरी से बताओ, जौन बताओ। हाँ, हम जानता हूँ, हम ना बहुत बड़वार आदमी है, जानता हूँ, हमरे पैसा के ना खान बा, हमरे जानता हूँ बुलडोजर से पैसा खनात है। अब हमरे ऐसे बोरे बोरा, बोरे बोरा पैसा के जानता हूँ, सरिया के रखब घरे में, और हम जमीन बिल्कुल रहबे नहीं करे, जानता हूँ, हमेशा जहाज से ऊपर उड़े तो ऊपर। हाँ, तो देखा था जमीन ये बाटा बाई। हाँ, जमीन हम जानता हूँ सिर्फ तोरे प्यार में तोरे लिए आई बाटी, नहीं थी हमें का जरूरत भैया गरीब में आवे के। और जानता हूँ हम ना, हम बिल्कुल जानता हूँ पानी वानी पीबे नहीं करे थे यहाँ के। हम अमेरिका से पानी मंगा के पीते वो 500 रुपये के लीटर, और ओकरे बाद खाना बिल्कुल हम खाबे नहीं करीत। हम फल फ्रूट, सेब, संतरा, अनक्का मुनक्का ये कुल खाई थे। और ओकरे जानता हूँ हगी थे ना पियर पियर। छी! हाँ। ई कुल बताओ जरूरी है, पियर हगा था, हरियर हगा था, तू ऐसा ना जानबू हमार पावर, तो ओकर को दिखाई देता है। तू पावर हमार जानबू नहीं देखता हूँ। पैसा देखत हऊ, पैसा बिल्कुल ना, ऐसे बोरा भर के ना, ऐसे ले रहे थे। देखत हऊ, पैसा कमी बा हमरे लगे। अगर जाता हूँ तो अगर ओलर जाबू ना, ऐसे पैसा तोरे पर बिछा देब ना, तो हम तोपा जाबू। अच्छा। हाँ, ला पकड़ा। केस बहुत कम लाई है। अरे, पैसे हम का दे, पैसवा इतना ले, हमेशा ही तो अपन खर्चा पानी है, और जो पैसवा घर में रखे बोरा भर भर, ला पकड़ा, ला। तोरे लिए सब कुछ लुटा दे, ला पकड़ा, और तोरे लिए सैंडल लाई सोने के। सोने के? तो अमुन निचवा जौन है ना, हीरा मोती कुल जड़ा बा, पकड़बू पैसवा? कहाँ बा? पैसे पकड़ा और चला, आवा। कहाँ चली? चला, तोहका जानता हूँ, तू हमसे बियाह कर लू, ओकर बाद जितना पैसा कहबू, जितना सोना चांदी, ओकर बाद जितना कहबू गहना रुपये पैसा ना, तोहका तोप देब, हर चीज हम गांजे रहब। और जौन ये पहने हुए ना, ये साड़ी जौन पहने हुए कपड़ा वाली ना, हाँ। तोहका हम सोने की साड़ी दिवाऊँ। आवा। सही में? आओ। चला। रानी, हे रानी, आओ बहरे, देखा तहार कपड़ा ना धोए देहे लुगा उगा, एका इस्त्री कराए के सुखवाए के लावत बाटी है। आज ही साड़ी पहनू, एमे सेंट मरवाए देहे बाटी। रानी, हे रानी, अरे रानी, अरे मोरी माई हो, रानी कहाँ गई? ई सरवा पगला सार आए रहा, लागत बहका लिए गा का हमरे रानी के। रुका ससुर, हम देखी तो इनके घरे जाता ही है। आवा रानी, आवा। हमका कहाँ लिया के आई है? बैठे, बता दे, बैठे पहले, बैठे। कौन कोपड़ में लिया के आया? धुआं धुआं घर दुआर बा। अरे जानबू नहीं, जानता हूँ, जौन बाबा ना रहे ना, हाँ। बाबा के जौन बाप रहे ना, जौन उनके बाप के बाप रहे ना, उनकर जानता हूँ पुश्तैनी महल है, वो सब जानता हूँ राजा आदमी रहे, राजा, तो कहीं सिर्फ लाई है दिखावे खातिर। वो तो बड़ी डायलॉग मारत रहा हा, हमरे हे भो बाटे, हम तो सोची दुइ तीन तल्ला क महला होए, हम रानी बनत रहा। महला से बड़ा भी जानता हूँ, तोका सिर्फ दिखावे ला आई, ओकरे बाद तोका ना 24 घंटा जहाज पर रहे के आए, तोका एक बार नीचे कदम रखे नहीं के नाई, हमेशा वहीं जहाज में रहबू, वहीं में खाना पीना, नहान धोवन सब होए, ठीक बा? सब कुछ व्यवस्था रहे। हाँ, और तोका ना, तोका पानी से नहाए नहीं के नाई है बिल्कुल, तोका जानता हूँ डीजल और पेट्रोल से नहाए के है। डीजल पेट्रोल से? हाँ, और सीएनजी गैस से। ई गैस से? हम तो उड़ जाओ, गैस से नहवाई देवत। तो कुछ ना हो, जानबू ना, हम बड़वार आदमी है, हम डीजल पेट्रोल से नहाबे करीत है, और खाना बिल्कुल खाबे नहीं करीत, और पानी जो ना अमेरिका से पीत है। अमेरिका से? तो? चलो ठीक बा। हाँ। करे कहाँ बाटे, बहरे निकाल। लागत आई तोहर मनसेधू। अरे मोरी माई, हम कहाँ जाए? हे, डेरा जिन, कतौ जिन जाए। अबे मारी ही हमका। हैं? निकल ससुर, आज हम ना फूंक दे तोका वहाँ, बहरे आओ। रुका, रुका, हम देख का होते बात करके। अबे सारे बहरे। तू ही रहू, हाँ? बताया जी। हाँ, हाँ। अबे जल्दी निकल, जल्दी बाहर, कहाँ बाटे ससुर, निकल आवा। अबे घरे में आग लगा दे, हम कहा तही है। अबे बहरे जल्दी, करे कहाँ गए? अबे का हुआ चिल्लाता है? का हुआ चिल्लाता है ससुर, हमरे मेहरारू भगा के लेके आया तू? तोहरे मेहरारू को हम भगा के ना ले, ठीक है, हम ना जानी था। हम ना, तोहरे ऊपर शक बाटे पूरा ससुर, 24 घंटा जौन है आगे पीछे चक्कर मारा हमरे घरे के, 2 दिन से देखा लगातार तो है। तोका शक बा देखे हमका? हाँ, तोहरे ऊपर शक बाटे, तोहरे लाइन होबा। तो जा, ठीक है, भाग जाए, ना तो कब हम मारब हम गिराए के, जा। हम कहा था, हमार मेहरारू कहाँ बाटे, हट, हम में देख। ए, ए, ससुर हमरे घर में हलबा। चुप, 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 चुप रह। चेक कर ना अंदर। चुप। ससुर अपने घर में ना हले, हमरे घर में आया हले। जब हमार गवन आए, तब चक्कर मारा था ससुर। चक्कर मार तो तू हमरे घर से भाग जा, बस तोहार काम ही ना जा। ते का करे हमरे घरे आए रहते, का बताओ तई? हाँ, तो तोरे घरे यार, तू हमरे घरे आए रहे, पट गया, अब जा अपने घरे। नहीं, हमार मेहरारू अंदर बा, हमें रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ। कहाँ बाटू, आवत हो? हाँ। आवा। देखा? रुक, बुलावत है, रुक जा, रुक जा, बाहर चल। हाँ, बतावा। ए, ए, तू तोहका भगा के हिलाए बाटे, चला घरे आवा, चला। ए, रुक जा, हम तोहरे मेहरारू भगा के ना लाए है, और तोहरे मेहरारू हियाँ से जाए ना, ठीक बा? पूछ ले। हम अपने मन से आई ही। सुना? अपने मन से आई हऊ है? हाँ। तोहका ही बहला फुसलास ना? नहीं बहलाइन फुसलाइन नहीं। और कोको जे तू करिया हा, तोहरे साथे ना रहब। हमरे साथे ना रहबू, ऐसे हम ना मानब भाई, तोहका ही फंसाए बाटे है। सरऊ भाग जाना भाई, एक हफ्ता मारब ना, छल छल मुद देबा, जा। हे, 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 दबा बनावा। चुप! निकाल जूता रे। नहीं, हम इस मानबे नहीं करब। चला पंचायत, पंचायत फैसला करे, पंचायत जवन कहे उहे हम मानब। ए, केसरे पंचायत, पंचायत से ज्यादा गठबा हमसे तू। अब मैं पुलिस बुलाई ना, तार बोकलवा गणी के निकलवा लेब। का निकलवा लेब? पंचायत में चला पहले। भगवती का मार के मरतू ना एक। जाते का है ना? अरे तू एकदम बदल गया, चला पहले पंचायत हो, हम बता दे, देखा, देखा। सरपंच जवन फैसला करी है, हम वही मानब। अगर कहीं तोहार है मेहरारू तू ले ली है, हमें कहीं हम अपन ले ली, ठीक चला है? ठीक, जनता रहनु पंचायत करा ले, हाँ। और तू हमारा बढ़वे की हमरे और रहबे करबो। हाँ, हाँ। चला, चला। हाँ, चला। चला, देखत पंचायत हम। मुखिया जी। हाँ। तोहरे मेहरारू कुछ लाओ कि नाहीं? त केस मेहरारू के चक्कर पर है, ओकर खातिर हम बाटी ने। मुखिया जी, हम नौकर ही, हम तो लेके आ सकी थी। अरे, जवन लावे के उहे उतना लावा, ठीक बा? मेहरारू और सामान जिन लावा तू। ठीक है मुखिया जी। हाँ। मुखिया जी, जय राम। जय राम, जय राम। मुखिया जी, नमस्ते। नमस्ते। नमस्ते हो नौकर। नमस्ते, नमस्ते। का समस्या है? मुखिया जी, समस्या यही बाटे है, ये जौन चोरकटाऊ बाटे ने, हाँ। हमार अबे 2 दिन पहले गवन आई है। हाँ। आजे हमरे मेहरारू के भगाई के अपने घरे ले गए हैं। हाँ। हाँ, आप फैसला करा। कहो का करे, अंकरे मेहरारू भगा के लेके आए तू? देखा मुखिया, इनके मेहरारू ना हम भगाए ना हम जानी, ठीक बा? इनके मेहरारू से पूछ ले। ये भगाए नाहीं, हम खुद ही आई यही। अच्छा, का देखू जौन भाग के चली आऊ तू? इनकर पास का नाहीं ने, गाड़ी बा, बंगला बाटे, धान बा, दौलत बाटे, हवाई जहाज बाटे, कुल बाटे। हाँ, तू चाहत का हुआ है, का बतावा? मुखिया जी, हम यही चाहत बाटी है, हाँ। ई हरामखोर हमसे ना खुश बाटे है, एक दिन भर पे गवन आए, ये भाग गए चोरकटाऊ, काहे फंसा रे मेहरारू ताई? देखा मुखिया जी, हमार गलती ना, देखा, हमरे पास रुपये बा, पैसा बा, धन दौलत बा, गाड़ी बा, जहाज बा, हेलीकॉप्टर बा, हाँ। तो हमका मतलब हैंडसम है, स्मार्ट है, देखी ने, और ये कलुआ, हाँ, तो हाँ। अब तू खुदे सोच ले, जहाँ पैसा रहे और स्मार्ट रहा, वहीं मेहरारू जाए ना, अब इनके करियो के लगे रहे। हाँ? हाँ, तो और का, इनकर पास कुछ बा ना, एक तो करिए बटवा को नहीं, नहीं कहे ना इनकर साथे रहा। अरे हे, हे ससुर, तोहरे इतना पैसा गजा बाटे, अपन नया बियाह कइले, दूसर बियाह कइले, सुंदर मेहरारू हेर ले, हमरे मिली तोहे भगावे खातिर। हाँ तो भाई, हमरो बड़ अच्छा और अच्छा तिलक उलक होई के बा, ठीक है, हमरो कुल देख देखउआ होई के बा, लेकिन तोहर मेहरारू हमसे बियाह के, हम ना के इनसे। बियाह के मुखिया जी, आप फैसला करा, हम जानता कुछ जानित ना, ये जान ला। जब तोहार बरेच्छा सगाई होई के बाद का करे अंकरे मेहरारू भगाए तई? तो हम यार मुखिया जी कहा थे भैया, हम नाहीं भगाए, ये खुदे हमरे लगे भाग का यही न। तू अंकरे साथे ना रह सकतू तू? अरे तो पति है ना, हमार पति रहे ने, हमरे नाम के मारा ससुर पट्ट देख के गलो मारत है रे। मुखिया जी मच्छर बैठे रहा, मारी ने, वह काट ले तो। ना है गलो में जिन मारते हैं। चलो ठीक है। हाँ, हाँ, बोला। बोला, वो हमार पति हैं तो पति रहे, हाँ। लेकिन हमें इनकर साथे रहब अच्छा लागत, ठीक है? अच्छा, तो ये तोहार पति है, इनकरे साथे ना रहबू, तो इनकरे साथे रहबू? हाँ। तब ये नाम के तोहार पति है ना? हाँ, वो नाम के रहा ही पति। हे, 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 ज्यादा बोल जिन। चुप रह, ए करियवा, ए करियवा, चुप। सारा नटाई दबा दे, चला जाबा स्वर्ग लोक। पहले सुन लो मुखिया जी। तै ज्यादा बोलत है। रुक जा मुखिया, हम चिन्हब ना मुखिया है तू है। हमहूँ न चिन्हब, इहो ध्यान देहा। अब्बे बोलाउब न, तहीं कुटवाई देब तोहका। अरे, तो जनबन हमरे रुपये जानता खान बा। हाँ। अरे खान बा का, हमरे लगे रुपये ना दिखाई ए का? मुखिया, पैसा जिन दिखाओ, ठीक बा? हाँ। बड़का बहन, पहले बात सुन हमार तू। हाँ, बोला। ई का होत है, हमसे प्यार के बा। हाँ। और हमरे पैसा से प्यार के बा। हाँ। तो हमरे लगे खुद भाग के आइबे। हाँ। और एक करियो जौन है, हाँ। इनसे शादी भई बे। हाँ। तो इनकर मान लो पत्नी है, पति इन दुनिया पर रहा ये सब। हाँ। लेकिन ये हमरे घरे रहे। अच्छा। ठीक बा? ई कौनो नियम है भैया? ई कौनो नियम है? हाँ, ई नियम है। एकर मर्जी जहाँ मन के वहीं रहे। तै ज्यादा बोलते है। ए, मुखिया, मार दे, मुखिया, मुखिया जी, मुखिया जी, बैठ मूड जिन खराब करे। बैठ जी, बता देते ही। बैठ जी, बैठ जी। शांत रहो। मुखिया पहले बैठे, बता दे, पहले कानून हाथ में पहले, पहले रुको। पहले समझा मुखिया, पहले बात सुना, गरमाए कौनो काम नहीं होत। हाँ, तो आराम से पहले बोल। बतिया सुन बा तू। हाँ। पहले बात सुन। जौन का होत है, वो आजमगढ़ वाली हमारे ना पे पेट्रोल वाली टंकी है। हाँ, हाँ। तोहरे नाम कह देब। अच्छा। हाँ, तू हमारी ओर से बोला बस। हाँ, हाँ। हाँ। ठीक, ठीक बा। हाँ। हाँ। मुखिया जी। का बहकावत है? मछली टाइट कर रहा है तो साथ डरा ना, डरात ना भी। हाँ, हाँ, शांत रहो भाई। इनके सामने जिन बोलना है, बेइज्जती हो जाए। ठीक है, ठीक है। ठीक है मुखिया जी, अब तू ही फैसला कर, तू बतावा का चाहत है ना, सब बहन से पूछे। हाँ, तब बोला, का कहे चाहत है तू? हम यही कहे चाहत है, हमार मेहरारू सही सलामत हमरे लगे भेज दे, हम अपन घरे लिया जाए, मजा करी बस। देखा मुखिया, पहले सुना बात। हाँ। हम इनके मेहरारू ना रखे, ना हम जानी, ठीक बा? इनका मेहरारू का चाहत बा, केकरे लगे रहे, हमरे लगे रहे कि इनके लगे रहे, इनसे पूछा तू। पूछा। बतावा तू। देखा, उनकर पास कुछ बा ना, इनकर पास सब कुछ बाटे। हाँ। हम इनहीं के पास रहब। उस तो का करबू? गाड़ी, घोड़ा, रुपये, पैसा, घर, दुआर, सब कुछ हमरे लगे बा। और देखा तो नौकर चाकर, और देखा है या 2-2 हजार के नोट, और ऊपर से मुखिया, हमरे पास कौनो चीज कमी भी है का? तू हमसे प्यार कर लेबू? हाँ मुखिया, अब तोहिन से प्यार करब। हे दुनो जने जा, जा भाड़ में। अच्छा तो मुखिया के लगे। हटा, हटा। बैठे, बैठे। चल पीछे से छाता दिखाओ। मुखिया जी, ई का हुआ है? का ई का हुआ है? अब इन्हें पूछ ले केकरे साथे रही, ठीक बा? अब मुखिया के साथे रह, बता देता ही, तू से जा, जा। हे, हे, मेहरारू हमारे इनका का आदेश देता ससुर के? चुप! हम दोनों मिले हैं इस टाइम, फुर्सत पहले निकल। हम कहते मुखिया जी यार, तोरे लगे हमसे दोनों जने आए फैसला करे, तू अपन काम बनाई ली है। का काम बनाई ली है? पुस्तक का केकरे साथे रही है? केकरे साथे रहबू? देखा, जहाँ रुपये पैसा कौड़ी रहे, केथो कमी न रहे, वहीं रहब हम, बताई। अरे, तो हमरे रुपये कमी बा, हमरे जानता हूँ खान बा, और बोरा में रुपये भर के रखे है। पता न कहाँ ए, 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 आ, यहू पैसे केतना लोभी हउआ तो, हाँ? का हमार जिंदगी तबाह की तई? जा दूसर बियाह कइल ना। ज्यादा टिपिर टिपिर जिन बोला, हियाँ से निकला तू। हे रानी, हे, चला तोका जानता हूँ, पेट्रोल से नहवाओ। अरे, का हो गया? ना बारात बा। जाबे कि नहीं तई? मुखिया जी, मुखिया जी, रुका। हाँ, बोल। कानून हाथ में जिन ला है। का? अरे ससुर, न तहार भाई, न हमार भाई, एकदम दलिद्दर रह गया। हमरे ही रह दे होता ओका। तू सरऊ, तू गोड़ा है, तू ससुर, हमरे ही रह दे होता है। हम का गोड़े है? चला अब। हाँ, डंडवा लाओ, डंडवा लाओ, डंडा लाओ। तो तो सरऊ का मुखिया की चला है। मुखिया जी खदेरा रहे। भाग, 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 भाग जल्दी, भाग। हट। मुखिया जी। हाँ, बोल। मेहरारू बढ़िया पाया है। और का, एक साथे दुद्दू मेहरारू। हाँ, हमहू चलब ना। कहाँ रे तई जाबे? लगा ना इनके। मारब सुर जोर रापटा खींच के आँख निकर के नाचे ले आगे। चला मुखिया घरे। चला। आवा। आ कुल सर सामान बटोर के लेके आए तई। हमहू चलब।